अरे लड़कियो कुल भेज देत हैं, कहत हैं पैंट बुशर्ट सिवाई लियो। अब हम लुंगी पहिन के गुजारा करें जिंदगी। अब उन्हों का अजीब अजीब है, कुल गाँव गढ़ी वाले यही सब कहिहैं कि बुढ़वा एकदम टटटुआ देखात है। अब बरातू जाए के है, अब चली सिवाई ली पैंट बुशर्ट। मास्टर, ओ टेलर मास्टर। का हो बुढ़ऊ? अरे कपड़ा सिल जाई? कपड़ा सिल जाई? हाँ। अरे तो हियाँ हम कहूँ नौटंकी बुक करी था, कपड़वे सीत है। अरे तो वह पूछा था, मतलब कतना देर मा सी जाई? कतना देर मा? हाँ। और 2 दिन मा लइ लिहो। 2 दिन मा? हाँ। अरे मैं बराते जाए के रहा। कहिया? अरे जाए के रहा, कल ही जाए के है। तो ठीक है, लइ लिहो और का। अच्छा। हाँ, यह कपड़ा हुए? हाँ, हाँ, यह हुए। कपड़ा तो बढ़िया है यार। एका जौन है। तो ई बताओ, मने नाप लायो है? कितना नाप लान है? अरे यार, कपड़वा के नाप लायो है? कपड़वा? मैं तू नपबो कि हम नपबे कपड़वा? अच्छा, कपड़वा तो हम ही नपबे, लेकिन लड़को के लायो है? लड़कवा? हाँ। लड़कवा का करे ले? तो ई कपड़वा लड़को के ना है का? अरे हमार हो कपड़वा। अरे छठियाओ ना बुढ़ऊ में है यार, तू पैंट बुशर्ट पहिरत हो। Pant bush shirt? हाँ। हमार मूड ना खराब करो तू। हम पैंट बुशर्ट ना पहन पाइत है, पहन सके थे, मने ये बताओ तू। तो मने ई बताओ भैया कि कहे के मतलब अरे हमार उमर चला गा है कहूँ? ना, ना, तू अभी जवाने हो, कौनो बात नहीं है। हाँ। तो ये कहता है 2 दिन बाद मिल जाई, ठीक है? 2 दिन बाद? हाँ। ठीक है, तो नपवा लइ ली। हाँ, नपवा लियो। खड़ा हो। अरे अब ऊपरा ना चढ़ी जाओ, ऐसे ही खड़ा हो। बड़का ये है पैंट पहिरी है ये बुढ़ौती। नीचे खड़ा हुआ बो तू, ऊपरा हुआ कहाँ उल्ल हुआ जात हो? बड़का पैंट बुशर्ट मा उल्ल हो। हरो बुढ़ौती में यह दिमाग। अभी निचवा का स्प्रिंग लगाया हो, खड़ा रहो चुप्पे में यहाँ। चलो ठीक है, जाओ। कमरिया के ना ले हो? कमरिया खोई यार, तू का पतो है। जाओ परसों आयो, ठीक? ठीक। टेलर है कि नाम का टेलर है? हमें नाहीं लागत है हमार कपड़ा सी दी। ई कमर के नाप नाहीं लिहिसी, ना गोड़े के नाप लिहिसी, पैंट कौन में सी, और ऊपर ऊपर के खाली नाप लइ लिहिसी। हमें नाहीं लागत है सीधे से। बताओ, एक से एक आदमी पड़े हैं। बताओ, ये उमर मा ये दे गए हैं पैंट सियो। बताओ ले हाल, का बताई हाल, उमर भर पहिनी लुंगी, अब दे गए हैं पैंट पे। इनके बुढ़ौती में बौराइ गए हैं, लागत है कि लड़का में कुछ कमात हैं, सऊदिया उदिया रहत हैं, उन्हीं कुल सारे आपन शौक इनका बुढ़ऊ के यहाँ लगाए गए हैं। हमसे कौन मतलब, मरई दो, हमें सिए से मतलब है। अरे मास्टर साहब। अरे यार, तू अतना कस के कहाँ चिल्लात हो कुकुरवन का? अरे, का बात है? कैसे आओ? फ्री हो, फ्री हो, कही था। फ्री हन? अरे मतलब टाइम है? हाँ, बिल्कुल टाइम है, कमवा बताओ। अरे तो टाइम है तो यार तुम काट दो तो। का? हाँ। खजुआत बहुत है। काट दी? का काट दी? अरे मतलब हम सोचत हन कि हम बढ़िया टेलर के नाई हो। लागत है, नाई वाई लागित है का? अरे नाही, नाही, बैठो, बैठो, गुस्साओ ना, बैठो। मार देबू कंटाप की लपु। अरे ठीक है, बैठो, बैठो। बियड़ होइ जाबो, जो कहूँ कहबो उल्टा सीधा। काम बताओ, मुराही ना करो हमसे, का बताइत है? अरे मुराही का लियो, लाए ना लियो, देखो, सही है। ई का हुए? अरे कपड़ा है यार, और का हुए तोरे लगे, और का करे आई भाई, बार बनवावे आई। कपड़ा हुए? अरे देखो तो पहले खोल के। हाँ हो, कपड़ा हुए। तो एक सिए क है? सिए क है तो यार लियो, नपवा ले लियो। पर ऊ लपवाटा मारे अब तो तहार अब सब नाप निकल आई, एका बताई दी है। अरे तो नपवा ना लेबो पैंट सिलाई क है तो? नपवा यही में लिया जा, यही में लिया जात है नपवा बे। अरे हम सोचा खोल दी तो फिटिंग सिल दे हो बराबर। से ना, इधर खड़ा हो, इधर हो, इधर। 20, 30। अरे यार, ई कुल काहे नापत हो? जाबा आबा पहिरे बे हो का भाई? अरे यार, चुप्पे तू खड़ा रहा यार, हम अपने हिसाब से नापी थे, काहे तू डिस्टर्ब किहा हो यार? अबे भुलाई जाबे हम। अरे कपड़वा हमार खराब ना कइ दियो। कपड़वा ना खराब होई यार, तू ऐसे ऐसे हमें ना समझो, हियाँ से लेके हुआँ तक मशहूर वैसे थोड़ो हन। बड़का आया हऊ बनत हऊ, उज्जर हो तू। गटइया तोड़ डरबो भैया, का करत हो यार? गलती हो गई। अच्छा ठीक है जी, खड़ा रहा यार, नहीं तो अब्बे मारब लपोटा, अब्बे पीछे होइ जाबो, ठीक है? हम अपने हिसाब से नापे देउ। भैया, ई मार डारी, हमें तो लागत है कब्बो कपड़ा उपड़ा नाहीं नापे, पहली बार नापत है, ई में हमें वरुआई दे। ओ भैया, ओए, हाँ? ऐसा है कि हमार कपड़ा नहीं तो हम तोसे ना सिलवाई पाइब, हम जाइत है। अरे यार, रुको भाई, नपवई नाहीं लिहन है, तू आया भाई बड़का, परेशान ना रहा यार, पहले नपवा तो ले दियो। वैसे यार, तू हमें समझे तब हो? तू इतना देर से का नापे हो आखिर? अरे भाई, जौन नापेन ओका लिखी ना, भुलाई जाई। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे अब पट्टी हमें नाई बांधे के, सनी देओल नाई बने के, मथवा तू का करे नापत हो भाई? अरे यार, तू हेलमेट के जरूरत ना पड़ी, इतना बढ़िया से ना सीके ही भेजब, तू परेशान ना रहो यार। पट्टी वहाँ सनी देओल नाई बनाई थे तू का। 30। अब इधर घूमबो, बड़का आयो है यार तू, तब अहिने से का क्या भैया? तू का यही मेर कहन है? अरे तब कौन मेर ना खड़ा रहा वैसे चुप्पे में यहाँ यार तू। 35। ई कमर होय कि हाथक कमर होय? 30। यहाँ लाओ, यहाँ लाओ, यहाँ लाओ। बस। यहाँ नाप लेव तब। मार बब्बे, उ हाथ अब्बे, बस तू सही होइ जाबो। मुराही करत हो हमसे। ओ भैया। हाँ। कही थे कहिया देबो? का दे? अरे कपड़वा भैया यार, तू गलत काहे समझे लागत हो यार, सिल के देबो तब भाई तो। अरे यार, कपड़वा के बात ना है, तू परसों आके ले जाओ, ठीक है? मने सिल जाई? अब चला जाओ यार, मुड़े हमार खराब ना करो, नहीं तो ऊ लपोटा मारब अब्बे, बस सही होइ जाबो। तब अहिने से तहार बदतमीजी हम देखी थे, भाग यहाँ। आयो परसों। अरे सिलगा हमार कपड़वा। अरे आओ, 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 बहू, का हाल है? ठीक है रे, हाल चाल पहले बाद में बताओ, पहले हमार कपड़ा बताओ सिलगा। कपड़वा सीगा यार, काहे परेशान हो? लाओ देखी। या लो। अरे बिना नपवा लिया हियाँ हम जाब ना। अरे घरे जाके पहिरो, हियाँ का करबो? ना, ना, तो हम नपवा हियाँ लेबै। ई कई लड़कन वाला सी दियो, होता ही ना है हमरे, और कपड़वा खाई गयो का? अरे कब्बो जिंदगी में बुसट पहिरे हौ? बुसट? अरे हाँ। नाहीं पहनन तो एकरे मतलब का हमें ब्लाउज पहनाई दे हो सी के? अरे वो ब्लाउज ना होए बुढ़ऊ। अरे तो ये हमरे तो होता ही ना है, ये छोट मने लड़का वाला सिल दियो है। ई वाला एकरे ऊपरा थोड़ो होई यार, हम नहाबो अहाबो तब पहिरबो तब होई। अरे फिर वह कपड़वा हमार खाई के हमें लागत है। अरे कपड़वा कहाँ खाई जाबे यार, तहार कपड़वा तहार पूरा लाग गवा है। और हमहू के यहाँ तनिक हमें पहले से शक रहा कि तू टेलर हौ नाय। अरे और हम अपने लग से लगायन है। तहार कपड़वा कम पड़त रहा। जब वहाँ दिखाता तो ना है अलग से है। तो जौने हिसाब से कपड़वा लायो है वही हिसाब से सिले नहीं आयो। कम पड़ गया तो जाओ जहाँ से लायो उनसे कहो। तो तुका बतावे के ना चाहे, हमें शक पहले से रहा, तू टेलर हौ ना है और बैठ गया हो झूठे कुर्सी उर्सी लेके। तू अच्छा। पूरा कपड़ा सत्यानाश कर दियो हमरे। हमार कपड़ा तो सत्यानाश कर दियो। अब का बताई, पड़ गयो तू हमारे लड़का के उमर का, नहीं तो यार कंटा मार ना, पूरा टेलर वेलर सब लेके। अरे जाओ तू टेलर ही करे ना पाते हो। तो बुढ़ऊ चले जाओ यार, मूड ना खसकाओ। अरे जाब ना तब का करब, यहाँ का ब्लाउज पहनब? कब्बो तो कपड़ा हम पहिना ना इस पैंट बुसट के। लागत है टेलरवा सही कहत रहा। अब वैसे कौनो में इज्जत बचाए तो आए ना हड़किया उड़किया के टेलरवा कहीं है। लागत है छोट हइयो है हम्मे। ई ब्लाउज के तरह हम्मे सीके दिहिस ही। लेकिन चलो देखा जाई। यक से यक यार दिमाग खराब कर दी थी बुढ़वा आज के सुबेरे सुबेरे। कब्बो जिंदगी में बुसट तो पहिरी है ना है। और वका हेरत है कि मार हुआँ कुर्ता घटन सेल कर दी।